कुल करैला बोए रहे, पता नाहीं कवन तोरि ले जात हैं। इन्हन का देखबो नाहीं करतेन कौनो। इतना फरा रहा है, पर्वत करैला फरा रहा है। तोरे का माई, ये करैला ढूंढबू? हाँ, का करी बिटिया, देखत हऊ करैला कुल फरा रहा, कौनो तोरि ले गए। फुलान त बा, एको फरा देखात नाहीं ने। हाँ, फरा त नाहीं बाटे, फरा रहा, कुल तोरि ले गए इनकी। का माई, ये रोज ते बताओ, कतो करैला, कतो कोहड़ा, कतो नेनुआ, ये रोज बनवावत है। अब का नाहीं कि एको दिन बढ़िया खाना बनवाए दे, पनीर सनीर, पूड़ी उड़ी। तो पनीर वनीर कुल बनइहीं, पतोहिए बनइहीं, उ कहिहीं, अउ अपन खा बनवाए बनवाए। कुल छोड़ माई, हाँ, ओथउआ फड़ा बाटे, अरुइयो के पतिया, पकौड़िया बनवाए देते हैं। हाँ, पकौड़िया खाए ले बनवाई की। चल बोल देता है। बोल देबई हम। अबे हम जब बोल देब ना, उनका जीव जर जाए। काहे के जीव जर जाए? काहे के जीव जर जाए उनकर सबका? सौनो बीत गया बाटे। हाँ। संझौल मुर्गा बनवाए देतू ना। चला ठीक बा, ई कवन बड़ी बात हो गई? मुर्गवा बनवाए देब। इतना दिन हो गयो, जब से सावन लगा, तब से मुर्गा सरवा मुँहे ना लाग। चला, अब सावन तो बीत के बने, अब कवन उ बाटे चिंता बा, अब तो बनवाए देबै ने। हाँ, तो हम अरुई पतियो तोड़ के लेके जाई? हाँ, अरुई पात तोड़ ला, तोड़ के ले जा, कह दे भौजाइयन के अपने बनाई दी। हाँ, जाई पहले पूछ लई, नहीं ना बना तो हमारा अरुई पतियो नुकसान जाई। जा पूछ ले। ओ हे माई, हाँ, नेनुआ फुलान बाटे, हम जाए लागब, हमें दे दे। हाँ, हाँ, फरत बाटे, फुलान बाटे, कुल तोड़ तार के दे देबै। जा लागू अपन लेहे जाऊ। ठीक बा, जाई हम तो बोल दे। हाँ, जा बोल दे। जब होए त पुड़िया बनाई दे, जब होए कचौड़िया बनाई दे, अउ अथवा मुर्गवा बनाई दे, ललहात रहत ही, ललहात रहत ही। बिटिया है नी, ऐसा से बिटिया फूँक दे, जर जाए। भौजी। का? अरे, पत्ता के पकौड़ा बनाई दे तो ना। पकौड़ा नाहीं, आग बनाई खियाई देबई। कैसन यार गरमात रहा तू हमेशा? आई जिभिये निकारा, ये कराही जिभिये धई देई। गिर जाए जिभिये तोहार। तू तो आधा ज्यादा बोल के ऐसे पेटवा भर दू हमार। हाँ, तो का कराई? जा बड़की भौजी से कह तू कान बनवाई, ओनही की कुल आवत, हमरे ई कुल बनवाई ना आई। पर तोहरे हथवा के नीक आवत। हाँ, हमरे हथवा के नीक आवत है, ये जन हथवा के मैलिए कांच के नाई देत है। छी। छी, तबे नीक आवत है। हाथ धोइत नाई, ना देखत हऊ बड़ा बड़ा रखे है, इहिम कुल मैल घुसरत, ई पिसान उसान सान देत है, तबे तोहे खूब नगद लागत है। आई हैं खाए। जब राखी बीत गई तो जा अपने घरे दुआरे। का यहीं बैठी है उ? तोहरे ऊपर बैठी है पिरियाता। ऊपर ही बैठी है उ, समझ ले। तब तक उ फटाफट नेग निकालत जा। अब का भवा? मार देख जुड़वाई दू की। जुड़वाई दू। का देत तोहे लोझा? कितना दइन देहे रहू। का था जात विदाई के जम्मा देबै। अरे हमेशा वही पहुँची रहा तू, कितना तोहे मनई दे। होई चाहे कितना दे, कहाँ से दे लिए लिए। बनाए दे तू ना पकौड़ो। एके ननद होत हिन, अपने भौजाई बिदे कुछ लेहे चलत हिन। काउ लेके आई रहू? 1 किलो मिठाइयो तो नाई लियाऊ। आधा किलो तो लइ आए रहे। आधा किलो लइ आए रहे। 70 जने के राखी बांध कुल चुकई नाइन है, एक बचल जना हमें। आधा किलो लइ आए रहे तो जमा कइ दिहिन। जा पकौड़ा बिना नहीं कइ दे बनवाई, ओ का करी, हमहीं कुल करब का? जा अपने बड़की भौजी के सेवा करावा, कुल हमहीं करी। जिन बनाओ जाते बोल सुबेरे देबे। उठ के एक तसला खाऊ है। हाँ, एक तसला तो खियाए रहू ना। आई है जैसे लागत रेस्टोरेंट में खाली फरमाइश कइ दे, काव मिल जाए। फ्री के वेटर लागा हन, लिए लिए ढोई ढोई नहीं दें। जिन बनाओ जाते हो, नहीं बोल दे, बनाई बनाई। जा जुड़वाई देही। दाई पत्ता बनाई दे, धाई ऊ बनाई। दिनों रात फरमाइश करत हन, आई हन खाली खाई। अरे कुछ कहू ला, एक दिन दुई दिन सेवा होए ननद के, कि जिंदगी भर आई है, यहीं भौजाई कपारे बैठी रही। रिकिम रिकिम के ई बनाई, दू बनाई, मुर्गा बनाई दे, इनकर त पेट नाई मड़ा रहा है। बर्तन माजे तई नाई क्या तई दे भौजी धवाई दे। ओका बिदे त ना कहीं जांगर जर जाए। मनत कहत करा ये ले मारी मुँह फाट जाए, चली जाए अपने घरे। बस थोड़ा अदब मनाई थे। ए छोटकी, छोटकी ननदिया। का भा दीदी? दीदिये लागब तोहार भौजी जिन कहू। दीदी, दीदी अपने हियाँ कहत हो, तिहूँ आइके दीदी कहबू। एक जनी ताक बड़ चपतई हन, तोहूँ बैठी हऊ है। छोटवा रहू, तोहइन पानी सानी भौजी के दइ दे। ठीक बा भौजी, लियावत ही। लियबू न त का करबू, जा। दीदी कहत हिन, इनकर दीदी है, ई माई लोगे। दीदी कहे करे, दीदी न कही। का भौजी? का भा बेटा? ए, छोटकी जनी के बोले है, का कहा जात कि अरुई के पकौड़ा बनाए दे, तो नाय बनाइन। तू बनाए दे तू ना। हे बेटी, कल बनाई देबे, आज नाई। ये करत जाबा, हम तो सोचे संझवा ले माई से बोले मुर्गा बनवावे के। अरे मुर्गा का खाबू, अब जाऊ अपने घरे खाऊ। अबे देखत हऊ दाल बन गवा, भात बनवत है, अब भाजी भूजे के बा खाली बस। अब चूल्हा पे एक तो गरमत इतना। हमार खाए के मन करता रे, तू से ऐसी करत जाबे अब। इहो ना एक बाजार से खरीदे के बाटे, अपने त बाटे ही लगाए बाटे माई। बनाए दे तू ना। अरे त इही चूल्हा पे उतन बनवा, देखा कितना गरमत है। हमें देखत हऊ गर्मी में मरत है। हम काट कूट के दे देबे, तू बनाए खाली। हम बनाउब ना, जाऊ अपने माई से कहा बनवाई। दोनों जनी हुआ छछन करे आत गऊ। कह दे अपने माई से गैस भरा दे तो बनाई, चूल्हा पे तो जारत अहिन। आई एक दिन बैठे तब मालूम पड़े, जौन ओठलाली लाए गाय के घूमत हूँ। आई हैं, दाल चावल बन गए हमार तैयार, अब खाली भाजी भूज के सोचत है जीव छूटे कैसे, तो इन्हें मुर्गा खाई और पितौरा खाई। ना बनैबू? नाही, हम बनाबो ना, जाऊ, हम अपने माई से कहा बनवाई। ठीक बाटे। अब माई से बोलब, कह देबे, ये दू जनी ऐसी करत जाथिन। आई आई त एक दिन बना खियाई नाहीं सकतिन। हमार खाए के मन करत, खाए नाहीं पाइत हम। जब मन करत हो, तू अपने घरे बनवा खाना। 17 दिन से आई हऊ, राखी बीत गया, भाई, कहिए जाबू? कहो इतना तन्निक चावलो डाले तो हमइन भरे के बा। तोहइन भरे के बा, तोहई खाई लहो। हाँ, ठीक बा, फिर तू से जिन खात जाए। जैसे कबहू पायन नाहीं हऊ। तो इतना तन्नी भरे के बटवे की। जाते माई से बोलब, जिन बनावत जा। जा तुन बोला अपने माई के, तोर माई उखाड़ लेइहीं जौन उखाड़े खोए। कह दे बाबा बनवा चूल्हा पे जर भूज के। एक तो ऐसे जीव बियात है गर्मी में बनवत बनवत, इनका सभी के रोज फरमाइश आए रहत है एक खे। हे छोटकी, का जानी कहाँ गई है? हमें कह दीन बनवत रहा, आवत ही। का दीदी, माजत रहे बर्तन। का पगलवाए हऊ? हम गर्मी में बनावे नहीं ना पाउब, हम पगला गए हैं। अब इहे सोचे रोज जब हम बनाई थे तब इतना गरमत आटे दइयो ना कि मरत आटे बरस देई। और बुढ़िया, बुढ़िया पगलान बा बगैचा रखावता। कुल दुआरवा मोहरवा छेद छेद पेड़ लगाए देता। अरे बुढ़िया के बुढ़िया छोड़ा, जवन एक जनी आई हईन, फरमावत हईन ना भाई, और एक पत्ता के बनाई दे, बेसन ना एक पकौड़ी बनाई दे। अब सुबेरे देखा हम बनवत रहे जब करैला भुजिया, त का थाइन कलौजी बनाए हो तू? इनकर सब जी भाई फरका बा। जब राखी बीत के दीदी त का भाई रुकी है ने, सभी चली जाए ने। हम सब बान बान आइ गए, अब भाई वो 17 दिन ही बैठ के अब भाई एक जनी टेक के से कहत हन गई हन परोसे में दलदलाई दागई, हमार भौजैया नी करत हिन, ऊ करत हिन। तो उन्हें दोनों बिटिया के रोक ले है नहीं, एक मिली फरमाइश करत है ई खाब, एक मिली कहत मुर्गा खाब। अब लड़के उड़के हवैया का नहीं सबे के? पकौड़ी छकौड़ी मार पगला नहीं, माजत रहे, हमउस कहत रहिन। हम कह जाऊ ही दीदी कहा, हम अपन जीव छोड़ाई ले कह के, नहीं जानत हऊ दीदी ना हमका बझाई देती नो। अपने घर लागत आँखी ना देखे रहतिन। कौनो चीज आँखी देखे होतिन त ललातिन। एस ललात हिन जना तीसरा चौथा लाग बा। अब आ होबई के रे। आई हैं, ये हमरे सबके छाती पे ढेला पीटे। वह हाल बा कि जब से आई हैं घरे से, तब से मारे हैं एकदम निकुरन चबवा ले हैं। हाँ, तो जाए के अम्मा कह देता ही ना, कहिए से बे जइही। एक है धोती लें, पैसा लें, जौन पद हो तो पद लें अपन, और यहीं से निकल गर्मी में मरी हमसे। गरमत है, देखत हो, अरे, गरमत तो बढ़बे की। इनकर माई। बुढ़िया वैसे बा। वही अब बनवाई दो दिन। अब हाँ, हम तू नैहरे चली जाब ना, बुढ़िया गैस भरवाई ले तुरंतई। और जब हम सबे हई ना, सोचत हइन का होए लकड़ी उपरी। लकड़ी उपरी कोने कोने घूम घूम चाहे जेकर जइही, हाँ, बरनियो जइही उठा लिए ही कुल अगवारे पछवारे से। वही तो सोचत ही चाहता ही चली जाए, काहे जाई? भले हमें सबके चूल्हा बनावे खाए के पड़े, ना आए हमसे कई दिन नैहरे भागब। ना जाबई। घर हमार सबे के यही बिहई है, इनकरी सैखिन आई, वही नैहरे में खूंटा गाड़ लेई। वही तू सोचत है, चली जाए, जौने हमार बिटिया नगद नगद बनवाई खाए, रोज मुर्गा मंगाए मंगाए, पनीर बनाए बनाए देबे, कंगाल कर देही हमें सबके, हमरे सब अरे दीदी, हम सब नैहरऊ जाइत है ना, हम त आजऊ जाइत है त अपने भौजाई के मदद कराइत है। इन्हें टेक के से की बैठ के, इनकरी की नहीं है। एक जनी और हा कंजहा लकलकात हइन परोसे, उनकर त बात ही जिन कर, मिर्गी आवत रहत हो नहीं जना। कौनो चीज बोले खोज जना लक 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 करिही। ए देखा छोटका तोहे बनवे खोज बनवा हला भाजी, हम तो बनाउब ना। देखा दीदी भाजी साजी तू नगद बनवा तू, तू बनवा, हम बनाउब ना। मैं भिड़ावा जिन, हम बनाउब ना, हम जाता ही। वही बूढ़ा से कह देब जा बनवा, हम चूल्हा पे बनाए नाई है। हमरी जान गई दागई के है अम्मा से। जाए दे तुम दागई दे, का उखाड़ लेही उनकर माई। हाँ, ढेर बोली हमसे, बैठ जावा जाए, कामो न करा जाए। भतवा तोप द मसक के चुरी जाई। चुरहिन वाला देखा, पनिया हमें बलबलात ज्यादा लागता। और रोज गील हो जात है, देखू निकाल दू ज्यादा होए त। एकदम बलबलहा चावल ना भर भर रहत है, त नगद लागत है। कैसन उर्दी के दाल धरे, पतौरो बनौबू का? ए नाही, वही लेके आई दौड़ी। जाए दे तू, हम बनाउब ना। एक काम करा ना, तू जिन बनवा, अगर अपने माई से कही, यही बहाने उनकर बुढ़िया सीली उली दाल उल पीस के बनाए, हमरा तो हाल लह जाए। ए, जब मिले तब ना, तीन तीन मिली, नहीं है माई बिटिया खाए ले जइहीं, कहू हमें तो देइहीं। तू देखत रहा रसोइया पर, हम देखी तनी का करत हइन, कान त नाई भरत हइन। बैठी रहे, हम आवत ही। जा देखा, आग लगावत होए उहीं। और झाड़ देह करे रे, संकोचाए जिन, बोलाए हमहू के। हे अम्मी। का? देखे त छोटकी से बोले, बड़की से बोले, एको मिली बनवत नाई है। बनवत नाई है? मना कइ दिन डायरेक्टली, कहतन कि हम ना बनउबे, जाके अपने माई से बनवाई ले तूने। अच्छा, माई से बनवाई ले तू। अब बुढ़ाई दे चलबू तू बनाई के हमें खियाई। बुढ़ाई जाई हम बनाई खियाई, वो सभी का करही? झुठाई तू दू मिली के रखे हो। झूठे रखे है, जाई अपने अपने नैहरे जाई। नैहरे चले जाई, तोहका के बनाई खियाई? कैसे कैसे किच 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 तोहे बनाई खियावत हिन तऊ ना। बोलाई का बड़की के, छोटकी के? हाँ, बोलावा। छोटकी। एको काम के ना धंधा के, खाली कुछ भी बोल दे, बनोबी, तुरंते मना कइ देत जइहें, ना बनाई भाई। नौटंकी हमेशा आवत रहत दुनू जनी के। का हुआ? कैसन बनवे जात रही उ बड़की, त काहे के तई हरक दिहे है? हम का करे हरक देई? हाँ, हरक तू दरकू। हाँ, तू पूछ जाना तहू। बर्तनवा माजत रही हमके, "ए, भौजी बनाए दे तू और एक पकौड़वा," कहतन, "हम ना बनोबे, जाके अपने माई से बनवा ले तूने।" तब बतावा, ये हरक दिहे। माई बनवाइल कहे है? अब चली कहे हम। दीदी से बनवाई ले। हम कहे ना तोसित का करे झूठ बोलत हऊ? हमें नहीं कहे के जा दीदी के कहि दे, हमरे नाई होते, कबो पतौरा हम बनाए हई? ना बनाए हऊ त बनाए खियावा, सिखबू तब आए कोई सिखबू सही। तब आए। नैहरे ससुरे देखे ना कबो आँखी नाई देखे हईन का कौनो चीज? और कहते हम खाना नगद नाई बनाए पाए, तब के तबियत बाहिन जब वो नहीं बनाए खियाई ते। अच्छा, तोहरे के थक सहूर बा। अपने यहाँ यही अभी नहीं हूँ बनाई खाना पीना, हम अपने घरे त बनौबे करी थी। अपने घरे बनौबो करत ही। जब बान बोल नहीं राखित का राखे हऊ, विदा ना कइ पावत हऊ। विदा काहे कइ देई? काहे ना कइ ये देबू? तो ऐसे बोलत है जनन के ऊपर बैठी है। हाँ, ऊपर बैठी हऊ। जइही का? जाऊ ई गर्मी में दुई जनी चुलो आई मुड़िया है। आवा समझ में आवे। आई हैं तोहरे छौनी छावई का? छौनी छावई। नेवासा देबू अरे का? बस चले त ले ले, दे दे ले, चले ले ही। देख ले, जितना खियाई ना उतना बोल के पेटवा भर दिन मार। देख का लेब, आई जा दुई दिन चूल्हो में बैठी रह, गईत रहू, 10 मिनट नाई रुक पाऊ। दीदी कैसे कैसे बनवत हईन, उ ना जानबू। बिटिया, इन्हन का बात ऐसे सुना जिन, तू अपने घरे दुआरे जा, अपन रानी बनी रहबू, अपन घरे जा, दुआरे जा, ये हम सब चाहबे करीत है। चाहबे तब कहिए जात हो। ए, त ये, ई भी तो ऐसे करत ही नौटंकी है। हाँ, यही बदे नौटंकी ई भी तो करत ही, ताकि चली जाए जल्दी से। तब का? आखिर देखा ना जाता अब हाँ, हमहू बनवै ले आगा बिटिया ने, तो उन्हन ऐसे परच जइही, तो हमहे से बनवइही। अरे, उर्दी दाल ओल चला, सीली पीसत रहा, दीदी से बनवाई देत ही। चल। नाई माई, रहे दे, हम ना खाब। दीदी का बनाई देही? तू सभी बनाई काहे खियावा। खाना? तू तो काहे? लाना हूँ खाई भी बुढ़ाई दे मार अम्मा चली बनाई खियाई। काहे ना तोहर अम्मा करे? तू ले लेबू खाली? तू दू जनी के था भी दऊ। अच्छा, ये मेहरारू जनम के था भी दे पाए हैं। एक काम ना कह सकतीन? पाए चढ़ाए हैं, हो कपारे पे। अपने घरे दुआरे बनाई के खइही उ। अच्छा माई बताऊ, ऊ बनवत खियावत है, यूं आई बनाई खियाई, दू जनी के था भी दऊ। जा तो हई सभी बनाई हम का करे बनाई देई? ना कपारे पे चढ़ाए हऊ है। कपारे चढ़ाए है। अरे राहे द, ना बनाऊ जिन बनावे, बेफालतू सुनावे जिन, ठीक है? हाँ, तीर मार दे तो है की। और का सुनाई के पेटवा वैसे ही भर देत हो तू। एक जनी और तोहर भवानी आई हन, कहाँ लुक लुकाता है, उनकर खबर बा? अरे होए कतौ ही। कहाँ होए? कहाँ होए? ऐसे 10 दोरे जाई जाई चाटाई। चाटाई। तबे लड़के बच्चा नाई होता। हाँ। और सोचा ओकर कंटेपरी बोलत हिन। तब का? अब सुन लेने तो बताए। कंटेपरी नहीं, कंजही बोली थे। कंजही बोलत हिन। जब कितना भी पीछे कंजही देखत है, का बोली? हाँ, तो ओकर कंजही बोलबू, चिढ़ौबू तू? हाँ। तो है कुछ नाई बोली थे ना, तू शांत रहा। जेका बोली थो का नाई पिरात ही। सुनत कहाँ रहे नु। तू ही करत हिन। बिहान के सब ताना ना मारे, इनकर आवत रही, बिटिया चाटत रही। तोहे ताना मारही, के मारे? अबे वही आई बोल दे इनका, तब तो बड़ा मिर्ची लग जाए। ताना मारी। हाँ, गरिन बराइनियो की चाटई। चाटई जान तू कैसन है, टुक देही बिहान बराइनियो कि आई, आई चाटत रही। छिरकवैया ने तोहे बराइनियो हाँ, खियाई छिरकवैया ने। हाँ, बराइनियो। तो वही घेरे तही। घेरे तही। आवत है, ए छोटका, आई तनी यहाँ आवा। देखा, एहर बोलावत ही, तेहर नाचत का आवता। एकरे बुद्धि नाइन, पहले एकरे बुद्धि सिखावा। हाँ, भौजी। का भौजी? हे बे, तोका जानते हैं, कंटेपरी बोलत रहेन। कंजइया। तू है जे कंजइया। कहाँ लुक लुकात हो? कहाँ लुक लुकात रहे? ससुरे में कबहू गाँड़ तोपे होई, न तोपे होई, नैहरे में बराबर तोपे रहत हिन। लजात हिन कन्नी के का। तो ए, का लजाइत है, उ बतावा। ए, देखे गई रही ना हमने, कैसे टहरत रहे, कैसे नाई। हाँ। गऊ चाट के चली आऊ। गऊ चाटे हदी हुआ का बनाई के? देख ले माई, आलतू फालतू बोलत है। तब का आलतू है फालतू बोलत फालतू। कहाँ गई रहू बतावा? कहाँ गई रहू अब बतावा? सखी समौरी के लगे रचिया घूमे टहरे सखी के लगे कान भरे जौने सखी। ऐसे ऐसे घर फोरे। फोरे। सखी ए, लागत है चुगली करे। दोनों जनी आज का जा, गाड़ी बुक कराई देता ही। हाँ, बिदाई दे दे, हमसे चली जा। हम त ना जाबै। ए माई है हमार, हमार माई बोले तब जाब, हम इनके कहे से ना जाब। बिदइया दे तब जाई, दे बिदइया। हमरे कहाँ दे दे? हाँ, तो दे दे। बिदई जाई, जाई तू किहे है, हम तो रोकत हई। गिरह बिटिया। तब रोकई चाटई हम दोनों जनी तब चली जाता ही। तब ही रखे रहा दोनों जनी के। तब कल लाता ही पतौरा खाई ही। पतौरा खाई ही, खाई ही ने। ए हो, तोहार दीदी पतौरा खाई ही, पीस के दा। का दीदी तैं ललचही ने का? बोल के तो वैसे ही पेटवा भर दिन हमारे। तू तो ना लेला तू कौनो चीज भी ने। इतना दिन के बाद खाए के मानो कहे देखे और उही रही, हमके बना के खियाई देतिन, मारे ने ऐसे बोल बोल पेटवा भर दिन। दीदी, तहूँ अपन घर समझ ले, चल बनवा जाए। तब जाए का? दिन से जिन दुनो जनी अपन घर समझा करा, बनाई लेत जा। आई बनवा जे काक दिने भौजइया सुख देत जा, हमहू सबे बनाई खाई। आ देखा, झूठ बोलत रही तभी खांसी आई गई। झूठ बोलत रहे, तू पकड़े रहू। और का? अच्छा, जा बनाई के चोनई खियाई दे। हम ना बनाई के देबै। ए माई, एक काम करता ही, चल बनाऊ, हम पीस के देता ही। हाँ, जा। का रे, अब ये बनाई? माई से बनवउबी ते? त का ललाता हूँ, नहीं बनवता ही। हाँ, त जाए ना खाबै ना, पेट भर दिन वैसे सुनाई के। हाँ, तहार दीदी नहीं अच्छा लागत, लबर लबर खाए में तेज रहत हूँ। तू तो गऊ पड़ोसन किए खाए के चली जाऊ। हाँ, देखू का पड़ोसन किए खाए नहीं, नहीं देखे है। देख ले माई, तो वीडियो झूठ बोलता है। दोनों बहिन बाजा। अब दोनों बहिन गइन, गइन झगड़ा लगवाए के। और का करी? नान करहु तबहु बाजत रहू, अबहु बाजा। देखे तारे झगड़ा लगवा के चली गइन, तई उनकरे कहे से लड़ता हुआ है। एर बैठ। पिछुआरे बैठी बाटे। ओटे ओटे तू चुगली करत हो खाली। देखे हो का खात की जन कहत हो तू? छोट हो, छोट तरह रहा कर तू अब। बड़ी हो, बड़ी के नहीं रहा कर, समझू काहे इज्जत नहीं कर तू? देखे ते माई बियाह हो जा तब लड़त हटे हमसे। हाँ, ना बियाह हो गया त ना लड़त अब बहिन बहिन हो तो दोनों जनी लड़ाई करबू। दो चार दिन बितवाई यही साथे तू आजो लड़बू हमसे। हाँ, तो जीव बिवाइल है। तार त आदत बा खाई बदे। चपर चपर। जब से आई है इन्ने, तब हमरे खात जिन जाओ करे लागत, तू पौतू रहे तब ऐसे भई हऊ, ऊ नहीं खाते काते। तू खाई मोटान हऊ का भाई से? देख, देख, तो तोसी ठीक ही है, देख। अब आ खाना दे दे, हेत्ता ला, मोहना में भर ले ही, त ठीक है, सही, त इतना बड़ा के एक तो मुँह बावत ही। अब है, जौन बोल गई, अब है, वही बोल दे, त मिर्ची लग जाए तोरे। अपना देखो, हौसी ताकत हूँ। देखा, मैं कंजई अंजई जिन का करे, मार देबै। ए माई, हरा के का? अच्छा, ई देख माई। दुनो जनी बिटिया तैयार होइ जा, जात जा अपने अपने घरे दुआरे, यही झगड़ा करे। ई त हमसे ऐसे लड़ जाला, हमार देवरान जेठानी है। देवरान जेठानी इतना उ करत हऊ, तू छोटे बहन की इज्जत नहीं हमहू के ताना मेहना मारी। हम आए तो कुछ बोले हैं, कुछ तो बोले नहीं, तब तो यही हमसे लड़त है। तब कैसे काथू गरू पड़ोसन की चाट? आऊ बोले से, भौजी। भौजी कहें तू कहत हऊ? त हम तोसे पूछत हई, हम तोके कहे का? जा बिटिया, जा तैयार हो, जा, लड़ाई मूड बनाए के आथे का हमरे लगे? नहीं, हम ना जाबे का भेज दे। यही दुनो जनी तई बोले जाबे, तई जो हम ना जाबे। एक दरे ना रहबू त लड़ाई। तबई के, तबई ना जाता है अपने घरे दुआरे। तहीं चली जो अपने घरे। हाँ, त चली जाता है, तो ठिकाना ही ना लगत, हम चली जाबे, तहीं लड़। हाँ, त हम लड़ लेबे, जो। जा बिटिया, जा तैयार होइ जा, जा, जा घरे अपने, अपने। पकौड़वा नाय बनाए। हाँ, नाय बनाए, तो रहे दे, अपने घरे दुआरे बनाए, खाए लिहू। अच्छा, वो का नाम हो, हमें ही जौन बाटे, एका तोड़ के दे दे। करेलो दू चार ठो फरा बाटे, वो तोड़ के दे दे। नेनुओ देख के काके फरा, वो तोड़ के दे दे। हाँ, कुल देबे, ले जाए के घरे अपन दाल उल भेज के अपन हमार दो चार दिन के सब्जी के छुट्टी हो जाए, बाजारे से खरीदे के न पड़े। हाँ, ना खरीदे के पड़े, और झोलवा लेत आवा, हम तोड़ के तोहे दे देबे। ठीक बाटे, लेके आवत है हम झोला। ले माई। झोलवा झोला और ये चक्कू। हाँ, द। और नेनुआ काट दू याद से। हाँ, हाँ, नेनुआ, नेनुआ देबै, और करैला देबै। अब वो अरुई के पतिया। अरुई के पतवा चलत है काटे ने, चक्कुइया कथवा देले है। अरुई के पतिया काटे भी दू। हाँ, तो उहई ने चलत है काटे ने। ठीक बा, काट के ले आवा। हाँ। हम घर में तैयारी के लिए अपन हाँ, सामान। तैयारी कर ले जा बिटिया, चली जाऊ। चलत है अरुई के पात काटब, और काट के बिटिया के दे देबै, बिटिया हमार बनाए, अपन खाए। हे अम्मा, यहाँ का करता हूँ? ए, अरुई पात काट अरे हे, छुड़िया छोड़त बताई। कैसन छुड़िया छोड़ी? छोड़ा, छोड़ा, एक हाथ जिन लगाओ। काहे के? ई तू नाय लगाए हो, जानू कि नाय? अपने बिटिया बदल काट के देत है, ले कैसन बिटिया के देबो? बिटिया के दे बनवाई बदे। नाय बने बने खियावत गऊ तब का करी? बनाई के देही, काट के देही, लेके जइही। हाँ, नाहीं, अरुई के पात देबै, करैला देबै, और ओथा देबै, नेनुआ देबै, कुल दे देबै, बिटिया ले जाए बनाई खाए। हाथ त लगाओ जिन हमरे पितौरा के, लगावे नाय आए रहू, जानू कि नाय? छोड़ा। कैसे लगावे नाय आए रहे? हाँ। लगाए हमही है। लगाए है। पानी नाय, नाय, कुल सींचे है, कहे है, और तोहार होइ जे बाटै। कई दिन पानी नाय रहो, रोज पानी हम नाई थे। रोज हम नावत रहे टिल्लू चलाई के। दे हर चक्कू हमें। नाही चक्कू, दे हम काट के अपने बिटिया के देबै। बिटिया के देही, घरे दे दे तू, कहन बिटिया के अपने। घरे दे देबै, घरे दे देबै। जैसे लागत कुछ आँखिन ना देखे हैं। करैला, नेनुआ, लौकी, हाँ, कुल देबै। पतवौ ले जइहीं। कुल देबै, अरे राम रे। देबै। बनाई के तो ना खियाई दीहू एक दिन। बिटिया हमार कहै लाग, और बनाई खियाई नाई। तो तू बनाई दे हो तू। हम बनाई दे हो। दे हर हम काटी। तोड़े के ना जरूरत बे, का छुओ जिन, हाथ जिन लगावा। गैस त नाय भरवाई दो, चूल्हा फुकवावत रहो तब नाय। गैस लेही। गर्मी में हम सब मरत हई। गैस लेही, गैस। हाँ। है अम्मा। अरे देखत हऊ, पतवौ ना छोड़त है, लौकी, नेनुआ, कोहड़ा, इनकर बिटिया कुल ले जाए। ऐसे अच्छा हम कहते घर ही दे दें। ले जाए हमारे। हाँ। का भा अम्मा, का भवा? ए, ये काटत है ये था, अरुई के पात। बिटिया पतौरा बनाए, नाई बनाए, अरे चार ठे पाती, हाथ ना लगावे के पतौरा बनाए। छोड़ा का। जब तू सभी नाई बनाए खियाऊ करू तो बनाउब ना। दे दे तुम दीदी का, तू रोकत हऊ। दे दे, पर्वत ही ना वही। अरे हम सब लगा है अपनो बिना कि हम तो पतौरा खियाऊ बनाए के। छोड़ा, पतौरा, पतौरी आग लगा। आँखी ना देखे। कैसे उन्हन जाता है, जा जीव छूटे भला। जीव छूटे इनका सब। दे दे काट कूट के पर्वत दे दे, करैलवा जरिए मुँह दे तू तब जाए जात। एक लोटा पानी छिड़क एक दिन बिटिया बदे, हमारा बिटिया आई जाई ना, तो ये सभी जर जाई, सुलुग जाई। बिटिया यही काम दे। नहीं, अब तो आज जाता है ना, काला लुलाई लगबू, फिर हमरा सबको लगे। ले है तो छूट गया, देब ना। तू कहन काटाई? नहीं ना देब काटे बिना, कितना बिन देई? इतना मेहनत से लगाए हैं, खाली लगाए दे रहे हैं, पानी हम नावत रहे, कई दिन ये ना रहे। ये नावत रहे। अब हजरिया काट देब, न रहे बाँस न बजे बाँसुरी। हाँ, अब हम उपार लेबै पेड़वई, उपार जान ली। उपार कैसे लेबू? अरे पतौरा ना मिले, 50 लगाई ले। खरीद लई ही। ना होए, ना बोआ होए, तो हमार बिटिया मांगा था, तो हम देई ना। जवन चीज बिटिया मांगे। दे दे तू दीदी, दे ना देबै, इनकर जिद लाग बाटे, ओनहु के जिद लाग बा त ना देबै, एक्कौ खराब आग लगे जाए। हम तो झूठा चली आई थे बोले। कह दे एक बीघा लगाए ले ने, बोए ले, जांगन ना बे। ले तोहार देखे, आज उपार के ना बहाई तू तोड़ के देखावा, हाथ ना तोड़ दे तब कहू। छुई के देखावा खाली। छुई के देखावा। बोली तो नहीं, ओकर फायदा मत उठावा। छुअत हाँ, तोड़ा। हाँ, तोड़े। हाथ ना तोड़ दे तबे कहू। आई हैं बड़की बनी हैं। जौन बिटिया कही, वही कही, वही करही। बिटिया कही तो करब ना। बर बुतान हऊ ना, बुताए जाबू, जानो। करा हटा। हाथ जिन लगाओ, अम्मा कहत है, नहीं तो हम जान लो फिर। वो तो कहत है, हमसे बुरा के होए ना। उपार देबे। बताइ देता ही। काहे के उपार देबू? उपार देबो हर। तोहरे बीघा हम लगाए है क्या? हमरे बिटिया के देवे जन, उपार के फेंक देबे। देब ना हम। कुछ न देबे तोहरे बिटिया के। ना रोकब यहाँ। जा कह दे अपने घरे लगाइ ले। अपने घरे लगाइ ले। हाँ। लगाइ ना सकतीन। लगाइ ले ही। जवन खाए खोए लगाइ ले, बोइ ले ने। बोइ ले, लगाइ ले, आई है ने। ऊ करे बदे भौजाई। राखी बान्हे आई है, काऊ कहे। भौजाई घर उठाए जाए, मटिया पावे तो उठाए जाए। उठाए जाए। हाँ। मटिया उठाए जाए। बड़ी देनदार भाई उठाए जाए मटिया। एके हाथ जिन लगाओ, जवन तोहरे हो जाओ, वही दे चाउर गहूँ आपन। बताइ देता हूँ। आइन है बड़ी छूड़ी लेके चलिन है। छूड़ी लेके चलिन है। आइन है, भैंसे से बैठ गइन, फूलौ हमार टूट गया, फूलौ टूट गया। अब एका उपार सुपार के बहाई न दिया तो कहू का, जानो? चल बिटिया, तू झोला लेके जा, ओ हरिया चलबू ना, उपार के वहीं में भर देबै। हाँ, दे देबै, अपन लेके जाऊ। अरे आवा दीदी, जा, छोड़ा, बूढ़ा बोलाई दे। उनका ना हमेशा ऐसे कानून करत ही। अरे जा दे दुल्हनिया, इन्हन के भगाओ जल्दी से। अरे देत ही तो दे देना, का तू रोकत हू? पत्ता दे चाहे पर्वत दे दे। तू ना जान, तू ऐसे मन बढ़ल रहे ना, कबहूँ घर उठा के दे देही। ते का मतलब तू सुबह बोलबू ना। चला हो, तैयार हो गया हूँ। तैयार है, दे दे उनका लुगरी फुगरी जाए उनकर। जितना ही दे उतना ही लालच बढ़ा रहत है। दूध नहीं कुछ। इनका त देख हमार खून खौलत है दीदी, जब देखा तब दिहू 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 करे रहथिन। कजनी का उलई। जब बिदइया न देबू। तो बिदइया देब जाता हूँ। एक काम करतू ना, हमहीं सबके लिआए चलतू। चला। तोहरे घरे काम करित खूब। चला, यहाँ बना के खवाए देतू, हमरे घरे बना के खियइबू। तो देखित कैसे रहत हूँ अपने घर। आई हूँ। और रेडी हैं कि नहीं? हम का जानी, हम ए छोटकी दीदी। ऊ तो तब ठीक है, ऊ कहूँ कुछ नहीं मांगता है, ऊ सीधी सादी में। ऊ रही होते बल्कि दो चार दिन तब। ए छोटका, छोटकी दीदी। का भौजी? रहबू कि तू जाबू? नाई भौजी, हम जाब। ए चटुगही करे, हम लड़के बच्चे छोड़ के आई है घरे। हाँ, सही कहत हो। तब का? ये देखा कितनी समझदार है। तब का, अपन घर दुआर देखेंगे। और का करी तोरी की नाई? मनसेधु रोज ड्यूटी जात है, खाना पाना बुढ़िया बेचारी बनवत होए, इन्हें जाएंगे, यहाँ फरमाइश फरमाए। भी खूंटा गाड़े रहे, हम तो जाब, हमार लड़के बच्चे रोवत तू ना आया कि ये खूंटा गाड़े हो? हम तो जात ही। तो हमहू जात ही। ये नहीं, दोनों बहिन में ना पटत, तो हमसे सबकार पटे ननद भौजाई में आग तू लागे। दोनों जनी संग है जी नावा करे। भौजी, हम जात ही अपने हाँ, जात हूँ, जा, चला साड़ी ओड़ी दे देता ही, अपन लाई दे के जा आराम से। सड़िया? तोहे ना देब, तोहे ये दे ही, हम नहीं देब। अरे, हमें नहीं देबे, हमें नहीं देबे। हमहू साड़ी चाहे। हमहू नहीं देबै। चल रे तुम बिट्टी, तैयार होता है। जाबै। जो, जो तैयार होता है। जब तोहर इतना मोह चलत है, इतना का का करत हो, तो का करबू साड़ी? हमरे ससुरा वाले ना पूछी। का ससुरा वाले पूछी? कि का नहीं पाऊ? दिन नहीं कुछ। जौन पहिनत रहू हो, काल जौन उतार रहू, दीदी, वो धोई दे हम उहो ना देब, जाए अपने माई से मांग तू अक्खा करत जात हो, नगद नगद साड़ी दे तू, हमका का तो वो उतरउआ दे दे। हाँ, जा वही बुढ़िया से मांगा। ये देखा बिट्टी, जे मांगत हूँ ना पावत, समझो? जे ना मांगत चुपचाप रहत है, जौन जेकरे रहत हाँ, दे। छोटकी दीदी कबहू कहीं ना, उन्हें हम सब दे भी रेडी है। तू तो रोज ललात हो। नहीं ललात रहबो, अबे पता नहीं का का चोराए होबू, वो अलग ही बात बा। तो देखा देत नाहीं हो ना, चोरी के इंजाम जिन लगा। जेकरे रहत हूँ पउबो करत है, जेकरे नाहीं रहत जर जात, ओकरे और ना मिलतई। आ जिन रहत अपने माई से ले लेबै। हाँ, जा, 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 तुरंत जा, हट जा, हट जा। तोरे कपारे में नाहीं बैठी है। तू तो ऐसे बोला, तू जैसे हमार माई पे जा, तू मेरे माई से मनवा में ले तो नन फाट के रहू, हम खुद ही हट जाता ही। जा। हाँ, छितराई तो हर सही कर। जा। बड़ी आई है। तू जाबू, जा, चली जा। कहाँ हम चली जाई? हम तो अपने घरे हई। जैसे वो छनछनाइ गई नहीं। तो जातू न तू। छनछनाइ के गई। तोहार वैसे चलिए सौर बाबा, सब छनछनाइ जाई हैं। आई हो। हमें की जिन दे दे, अपने माई से मांग लेबै हम। हाँ, तो जातू न मांग के। नहीं जुड़वा दे याद गौ। इतनी धनंतिन हो तो वही रास्ता में खरीद लहू। जाओ दिखाई दो अपने सासू के। आई हैं भौजाई हमें सबके। 17 दिन से बैठ के टिक के खाता हुआ है, इनका गठरी बांध के दे। एक बोरा गहूँ चाउर लई हूँ। आग ने ना देब, जर जाबो।